लकड़ी क खुंदड़ी खाबे तू, बताओ दिया। देखे पर सामने तो उल्टी आई जात है, बताओ दिया। 36 रोग काटे, ओके खुंदड़ी खाबे तो। 36 रोग काटे, 36 रोग काटे तो तू का करे तीड़ी है बाटू? मोटाई के हो तू, गदही खान हुई हो तू। 36 रोग कटवाए के होई। हमरे खिया भैंसी के खुंदड़ी खावा जात है, तू तो मेहरारू बच्चा देती तो। का जानी कितना काम करे पड़त है, बहुते ज्यादा काम अकेले करी, केहू करे वाला नाही है। का करी हम अकेले, हमहीं का करे पड़त है। केहू इतना काम है कि कुछ कहा नहीं। खाना बनवा, बर्तन मांजा, पानी, दुआर मुहार इतना बड़ा है बहारे का, इतना दूरी बहारा, थकाई लाग जात है। कान कितना बड़ा दुआर है, और ओसारे बहारा पूरा, और रसोइया बहारा। का जानी कितना काम इनका सही का अकेले करी हम, थकाई लाग जात। अब चली खाना बनाई अब। कटोरा खिया ली। केकर फोन आवेला? हाँ अम्मा, का होता है? का करत है? का बोकरी बच्चा करे है? कब करी थी? तब तो खुंझड़िया उंझड़िया खवौबे करबू। हाँ, ढेर के खुंझड़ी बनाए रहू, आउ खाए। सोठौरा बांधे रहू। चल अम्मा, फिर रखा, जाई देखी अजय के पापा का, फिर लियाई के आई। हाँ, चला रखा, जाई देखी तो। साला, बैठे बैठे जीव कंटाल जात है एकदम। कुछ काम वाम होबे ना है, खेती खेती काम होबे, बताओ जरा समझे, ताकत ना है, कच्ची है, और का करे? और सढ़ुआइनियो आजकल हमारे नहीं फोन करत, नहीं तो कुछ मजे आई जाए बतलाई। और ये मेहररुओ जाए के नाव नहीं लेत कबो। सढ़ुआ जाई नैहरे करे, और सढ़ुआइन आई जाए, कुछ हाल खबर मिले, यही बहाने कुछ समझी। हैं? का करी? का करत है ये? कुछ नहीं, बैठा है। बोकरी बच्चा करे है, अम्मा हमरे फोन करे रही हैं। बोकरी बच्चा करे है? हाँ। खुंझड़ी खाद ने बोला। करे बोकरी बच्चा करे पर तो नौता दिन जात है। खुंझड़ी खाद तो को बोला है। कहीं दिया चली आओ। खुंझड़ी बोकरी के हो। इतना छेगड़ाहिन मारत है, बोकरी को खुंझड़ी खावे तू, बताओ दिया। देखे पर सामने तो उल्टी आई जात है, बताओ दिया। 36 रोग काटे, ओके खुंझड़ी खावे तो। 36 रोग काटे, 36 रोग काटे तो तू का करे तीड़ी है बाटू? मोटाई के हो तू, गदही खान हुई हो तू। 36 रोग कटवाए के होई। हमरे खिया भैंसी के खुंजड़ी खावा जात है कि तो मेहरारू बच्चा देती तो। और बोकरी ओकरी के कहू खुंजड़ी नहीं खाते, बतावत ये। जैसे तू कहत ह, बोकरी के बच्चा है, खुंजड़ी खावा जात है कि चले का है तो काम हमरे बुलाए हैं। का डढ़िया खजुआवत है? दाढ़ी न खजुआई का तो का हम पीठ खजुआई आपन? दाढ़ी खजुआती है तो दाढ़िए खजुआउब ना। रखाए हाथ खजुआए है ये। अरे, ये तो एक चिल्ली वाली दाढ़ी है, पता का मालूम है? चले का है, हम कुछ नहीं जानी। हमरे सड़ुआइनी आई कि नहीं? का करना सड़ुआइनी का? सड़ुआइनी के ज्यादा मया रहत है। तो मेहरारू का करब? सड़ुआइनी के हाल चाल थोड़ा लेत ही तो प्रेम से बोलत ही, कभो कार वाली है। हैं? जाए तो हाँ जीजा, भले बाटा जीजा, तो थोड़ा जम जात है। तू तो कट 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 लागे रहा तू खाली। कान का खुजड़ी बूढ़ा में उतर दे देती, बस आई गयो मुंह बनाए के। सड़ुआइनी पूछत है, अपने दीदी को पूछ लेवा करा। ज्यादा लंथरानी न पेला। तो चले के परे? और का? यानी का तू एकदम यहाँ बुसट उसट देखती है, हमारा गंदा है एकदम, का बताई। और चड्ढो में से न चला चली, ये में से एक ही मूरी लटका ली, बढ़िया। कुछ नया मॉडल है। लेकिन नरवा में डिब्बा लटका ले। नरवा में डिब्बा का हुआ, शौचे जाए के है का? वो मूत ले वैसे। पागल ही नहीं है। तोरे दिमाग ना होए, एक मुंह चलबल होइ जाए तो एकर मतलब ही नहीं है कि जौने मन कहा उहे बोले। वैसे कहता है रोज कपड़ा धोई थे, रोज पहिन पहिन बहा दे थे, तो का करी? अरे तो कपड़ा पहिन के कहूँ बहा दे सकी, कपड़ा पहिन के गंदा कइके धरे है। हाँ, तो गंदा कइके धरे यहाँ, तो रोज धोई थे, रोज तुरंत पहिन के उतार देवे तो गंदा ना होए। तो हमका बताता कि कपड़ा हमारा गंदा है, कतौ तोहरी जाए बाप की दाढ़ी में बहुत चुपुर चुपुर बोलत क्या तू। जब कपड़ा गंदा होए तो कहबे कपड़ा गंदा है, कतौ जाए कोई हमका, हाँ। अपनो जाए कोई साफ रहते चला जाते हाँ, चुपे। तोरे वे छेड़ी के दूध के नशा चढ़ गया है, अब और तोके कुछ सुझाए ना। जाबे तू खाबे, तोहरे के नशा चढ़ी। खाब तो का, खाब का ओका हम खाए ले तो जितना तो हम मोटान ना है, ओसे ज्यादा तो दुबराई जावे। जौन मूड़ पिरात रहत है, कम से कम मूड़ तो न पिराए, खाबे तो। ऐ, तोरे घरे में सबके मूड़े नहीं पिरात छेड़ी के दूध पी के। हमरे घरे में हमार कबो पिरात है? काहे ना पिराए, ऐसने एक तो गदौरी भैंस खान बाटू। हैं, तू बहुत आई है हमका बतावत गया। तो तू का हमार पाता? चला अच्छा, जा तैयार उयार हुआ, रेडी हुआ, सड़ुआइनी तई लगा के कह दू, चली आए, हाँ, जा। ज्यादा बकवास जिन करा करा ढेर के। अरे जा, तैयार हुआ, आवत है, मुँह गाड़ी उड़ी पोंछ ली, चली, आवत है ना। पोंछा जल्दी, देर होत गया, संझा हो जाती है। आवा। हाँ, तो लहान खाए, सड़ुआइनी आए, यही बहाने, और दोनों जने जाब चाट, छोला फुल्की खाबे, मेहरारू छोड़ दे घरे में, ये कुछ कुछ आता, सड़ुआइन में बहुत मजा आता हमका। हाल खबर हमार बराबर लेत है, चली खुंजड़ी के खात खुंजड़ी यही ना खाबे, हम चली गाड़ी पोंछी। सड़ुआइन हमार हो ना दुनिया के गोली मारे। चलो भैया, आज तो मजा आई गया, लाली पाउडर लगा के सड़ुआइन हमार आए। आज तो एकदम गजब के हुई है। साला कापा वाली आई गई तो कहा तो चाप दे लग जाएगी। हैं, बहुत मजा लगा कापा वाली में। हैं, जैसे गनवा बना है राम खिलावन नौटंकिया में गावत ही। हैं, कापा जावे, चापा जावे, यह निहार बाटे। मजा आई है, खुंजड़ी खुंजड़ी तेल लगावे। सड़ुआइन के बैठा के खियाओ रसगुल्ला, मेहरारू को मार के भगाओ। हैं? पोंछ ली धन्नो, नहीं तो हमारे साथ देती मेहरारू तो बियाह में तो एक चीज कहे जो साथ देत। मेहरारू तो आदमी कौड़ी के खाली खुंजड़ी के नौता देत है बस। खुंजड़ी खा गए। बता, इनके अम्मा जाना ससुरा वो खुंजड़ी बिना बनवा आवती बकरी के उठा के। हैं? नहीं, नहीं, सब पगली। ये हमरे के गदेला पैदा होत मेरा तब खुंजड़ी खावा जात। ये बकरी के नहीं, भैंस की तो बच्चा दे। साफ हो गई हमरे धन्नो, तैयार वैयार हो गई तो फिर चली कतौ एक हम गिराऊ दे फाट परे, जौन यहाँ गोदौरा भौजी खान बैठ नहीं है वही आए के। झउआ भरे के मोट के हैं, साकर साल हमार चूरू चूरू करत हैं। चला, जाइए अब हम। चली भैया, तैयार तो होइ गया। चाबिया का होइ गया? ओह, साला गुप्त जेबा में। मेहरारू पैसा चुरावे वाला जेबा है। निकाल। घुस जा ससुरारी चलता ही। नकली ना करा। ई का बा बोलती है, बम वम लगाए तो नहीं आए? हैं? ए, लड़की है हमारे। अरे, मोटकी। वो का बा भाई पतरका? आ जल्दी। चल जल्दी। गुजरी के चक्कर में मारा माँ दुअरवा खोद के बहा देत हा। बैठा ना तो मुड़वो फोड़ के बहा देबे। तोहरो फोड़ब गिराए के। बहुत गिरावे वाली है। अरे। अरे का? 12 घंटा गुदगुदावत। दे, दे, बंद हो गए रे। देखा, गिराए दिन देहा। चलावत सहूरा रही है, गाड़ी चलावत। गाड़ी दे। घड़ी बाय सवारिया। चलावत सहूरे नहीं है। हरियाली है रे। और का जानता है? हरियाली न रहे का, झुरान रहे का? दीदी तोरे बरसाए यहाँ हरियाली है, देखो पूरा। तोहरे गाड़ी में बहुत धक्का लाग। उतरबू? का भवा? पंचर होइ गया और का, बस फुलझड़ी खा ली गर्मी से। कैसे पंचर होइ गया हियाँ? जने कटहा खान बैठा है इनका। का वाले? एक ही प्यादो लाद, ईद लाद दी है। बैठ गया है। गदेला हो तो बैठे ना का? पंचर होइ के मुँह बना लूँ। हाँ। फुलझड़ी बहुत खा लेती थी। दादी माई बन जाती है एकदम। भाई दादी माई बनी है। अब बैठक खेला तू। हम बैठा था, तू लइके चला पैदल। वहीं लइके चलबे। हमका बैठावा, हम पैदल ना जाबे। चला खेला आवा भाई, फुलझड़ी खाए को नहीं तो पनिया ये चूटी लाग गई फुलझड़ी में। चूटी लाग गई है तो इनका खवा देबे। गदेला ही बैठी है ना का? अकेले रहा। तू अकेले जाबे का? ठीक है, नहीं ना, आप बताइए, आज तो दिन भर बैठे ही, छोटा मुर्गा न मिले। क्या बताई, जो कि जाना माना मिस्त्री है, क्या बताई, देखात नहीं। एको ग्राहक मिल जाए, तब हमारा काम हो जाए, दिन भर की दिहाड़ी निकाल। क्या बताई, सब हमका बहुत बखान, बहुत बढ़िया मिस्त्री है, का बताई। सब से बैठा ही, देखा एको मिल गया ग्राहक तो काम हमको नहीं मिल जाते, मिले क्या ही ग्राहक। तब तो हमारी दिहाड़ी दिन भर सुधार जाए। सब बैठा ही देखा, चाहे होत क्या है, बढ़िया जरूर एक आध। तो मुर्गा आए दिन तो आज हमका दिहाड़ी मिलेगी। हाँ, इतना बढ़िया मिस्त्री हमारी का बताई। ये सोचे बैठा है। रमो जी ठेले रहा जल्दी जल्दी, एक दुकान बा देखाती है। ठेला तो वही। बैठा है झम्मन लाल है। बता दे, थकाई आई के हमरे। हाँ भैया। जय राम मिस्त्री। जय राम, जय राम। का भा? का भा, तोरे लगे के था पावत ही आदमी यार, हाँ, पैसे बिगड़ा पूछता है। अरे यार, दिमाग तो इसने खराब है यार, पंचर है, देखा था, मिस्त्री है तो का मालूम नहीं चलत यार। 50 रुपया लागे भैया। हैं? 50 रुपया। 50 रुपया लागे? हाँ। अरे यार, 100 रुपया ले, आज हमका यार छेड़ी के मुँह, छेड़ी के मुँह नहीं यार, खुजड़ी खाए के आया, ससुराल जात है। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, बना दे। देखा, तनी के देखा, बढ़िया जल्दी बना दे यार। आज हमें सढ़ुआइन आवत है यार, बहुत दिन बाद। बना दे भैया, बना दे। बैठा, बैठा। ये तो जम के जाया। एक कटहरवो अपन बैठा ले, चल रे कटहरवो बैठ, बैठ जा हो। बनाए रहा। क्या बताई, बने हमका बराबर आवत नहीं, इहे दवइया हमार काम कइ दे, तो मुर्गा फंस गया है। ये दवइया पी लेंगे, काम होए हमार, बने ही हो। नशा के दवाई डाली, नशा नहीं। Oh no! देखा, अगर कहीं जान बता, कोई काम हो गया। बनवा यार, बनवा तू यार, खड़ा कुछ बरबरात रहा का? बना ही बनवा भाई। कुछ बरबरात रहे हमका लागत है यार। बना ही बरबरात रहे ये। ये हम बने सब जानते हैं। ठीक है, ठीक है, बने रहा। ये पनिया कैसा मिस्त्री? ठीक है, पनिया। केला है? वाले का हाथ मजबूत है, पानी। चला बढ़िया। ले तू पी ले तनी के। पिया, पिया, का लखत पिया, हियाँ पानी पियास लाग रहा है तो डेढ़ दोपहरिया में पानी पी लेके चाही। पकड़ रे कटहरवा, तै का करत रहा, पकड़, देख साले। मैं तेरे मौसी खुजड़ी खवाइए ना जान दे। अरे यार, तू तो यार हमहिन का कान का हुले लागत है। अरे मौसी खुजड़ी नौता दे है वो करी के। अबे तैया तो हम ज्यादा बोले जी, चुप से बैठा। पता है बेटा, हाँ। पनिया साला कुछ हमका गड़बड़ लागत है। अरे हमार मूड भारी भारी होत लागत है। ये आफत हो गया है बहुत जल्दी। नींद में कान कैसे आवत है हमरे। देख रखा है मूड ठीक है, बहुत मूड पिरात है। बड़ा मूड पिरात है। यार भैया भाग गए ना, तो जहाँ भी नहीं मिले। अरे का रे, तू सोवत जा रे हियाँ ते? मिस्त्रिया रे। मिस्त्रिया कहाँ गो? का जनी? कहाँ बेगिया? अरे, सब लूट लइगा, बेगिया ओगिया ही तो। का हवा भैया? अरे भाई, हेन एक जने मिस्त्री रहे ना यार, हमार गड़िया पंचर रही यार, भाई तेरा हेन आए बैठे, बैठा रहे और पानी यार पिए। साला मुड़वा हमार भारी होइ गया, कान के यार लागत है, हमार समनवा लेके भाग गए ना यार का। मलुआ चोर रहा मिस्त्री, बहुत जने कैसे गांठी यार, बहुत जने मतलब, बहुत जने कैसे ले ले भाग गया है। जानत भैया यार कुछ ओकरे बारे में? जानत नहीं। अरे यार, माई बर्बाद कर दी। करे कुछ रहा हुआ तो नहीं हुआ? और मैं हम पे गहना दे रही। तू हेलवंजी खान मुंह बना के का करे, ओमा गहना न पोरी ला, खुजड़ी खा जाती है कि बराती हुआ। अरे पहने बिना ले रहे हैं। जा रमुआ के मर्जी, हम तो सब मारी एकदम सरका लोबर कइ दी, गोबर बना देती। कटहरे तू सोई गया आपन हिन। पानी पिया दे, का करे? पानी जा भगवान। रुपया हमारा उनसे पिया दे। तो भैया आपको नहीं मालूम है यार। चलो यार, बर्बाद कर दी। तो यार, मारी सब नाश कर दी यार, इन्हन का बताई, खुंजड़ी चक्कर में एकदम बर्बाद कर देती है हमका यार। रोए, मतलब ना होए अब। अरे यार भैया यार, खुंजड़ी का यार, सड़ुआइनी के लालच में हमहू आई गए यार, सब मारा सड़वा गोबर होइ गया यार, सब लूट ले गए। करबे, अब लई गए जो। अब यार, अब का करब? चला, चला घरे चली। चल रे कटहरवा, साले खुंजड़ी नौता तो कानी हाथ दे दी नानी तोरे। लुटवाए ले हमका तो बर्बाद कर दे, पूरा नाश हो गया हमार। रम्मो पिया, पिया मारे एकदम। बैठा रहा यार तू कटहर खान खान का, यही में दौलत है। भागा घरे। सब बर्बादी के लक्षण है तो कुछ नहीं। रमो तो मर गई। आपा बोतल वो नहीं लाई गवा जहरवा।